बहुत ठोस झुमकी है मम्मी। अरे का करी, तुहे नाई दे पाए रहन, तोहरे दाई बड़े सकिस्तम रहन। अरे मम्मी, बिटिया उटिया आपके रहबई नाई किहली, पतोहिए बिटिया हुआ, लेबो देबो ना करे। अरे काहे बिटिया रहत ही तो कि बिटियवन का लुटाई देत है का? एक दाई बियाह में पावत ही बेचारिन जेवर गहना। फिर कहूँ भाई भतीजा होइ गया और कोनो बात भय तो भाई लोग, महतारी लोग, बाप लोग कुछ दइ देत है नेकचार। जौन बाद में दियो का नेकचार कही जात है। छोटकी दुल्हिन, देखो नीक बा झुमकिया कंगनवा। जी मम्मी जी, सबसे ज्यादा हमको तो हाथ का कड़ा अच्छा लग रहा है, गोल्ड वाला। ये जो सोने का कंगन है, ये बहुत अच्छा है मम्मी जी, ठोस भी है। और मम्मी, झुमका का क्या कहना, वो तो बहुत ही जानलेवा है। मम्मी, जानती हैं, ये झुमकी नहीं है, ये झुमका है। जो बड़ा होता है उसको झुमका बोलते हैं, जो छोटा होता है उसको झुमकी। अच्छा, नाई जानत रहन दुल्हिन। हाँ मम्मी, अब तो जान गई। अरे दादा रे, बड़ी मीठ बोलनी देवरान ही। क्या बोली हैं दीदी, कुछ कह रही थी आप? नाही नाही देवरानी, है कहित कि अपन अपन भाग होत है। तू देखो कितनी भागदार ही, सोने का झुमकियो पायु, सोने का कंगनवो पायु। हम ऐसन कुछ नाई मिला रहा दादा, हम का अपन बताई, हम तो कुछ बतवही लायक नाई है कि हमहू कोनो बड़हन ठोस चीज मिला हुए। काहे हो, तोहरे जमाने में बड़े खर्चे में रहन, जानी कि नाई? कई दाई कही बही रही का? अरे मम्मी, जान परत है तने खर्च में रह्यो कि बिटिया बियाहे के रहा 10 ठू। नाई दिहा गे, नाई दिहा गे, हमरे संतोष है। जवन एक ठू दुई ठू उटहा टुटहा उरान पुरान दिहे ही, उहो धई लियो। देखत हियो, देखत हियो छोटकी दुल्हिन का बात। अब हम क्या बोलें मम्मी, हम बड़ों के बीच में नहीं बोल सकते हैं, हमको अच्छा नहीं लगता है बहसबाजी। अरे दादा, वज्र चापलूसिन मीठ बोलनी आए। देखो, देखो, दुल्हिन तुहे दियत है, तनिके बहुत खलत है। अरे, ये बड़ी हुए, इन्हें सोचे के चाही, वो छोटी हुए, दुई चार जेवर ज्यादा पाई जाए। अरे मम्मी, तो आपका सोचे के नाई चाही कि वह इतना रुपया कमाए वाले मर्द के पाही और हम कहाँ संविदा कर्मी मर्द पाहई। जवन पोरवा कमजोर रहे, वका देखे के चाही, लेकिन दादा, हमरे लालच हइये नाई बाय, हमें कच्छो नाई चाही। हम तो कसम खाए हई कि एक जेवर, एक गहना नाई मांगब बाप से, मरि जाब तब तक। न मांगे कब्बो मिला है, न मिली। नाई देब, जाओ, का कइ लेबू? हमार छोटकी पतोह है, तू देख के जरी जात ही वका। देखल जाई, कुल अपने अपने मन के मानसिकता हुए मम्मी। हम केहू के देखे नाई जरित है। भगवान उनके नसीबिया बनाए हैं तो कमाए वाला मर्द पाही। और तू सास हो, तू उन्हें माला माल करत ही। जिसका कोई नहीं है, उसका तो खुदा है यारो। मने बताओ, अभी हम यही पतोहिया का दे दिहन। अब धीरे धीरे एक एक ठो दू दू ठो कई के दियत है बेचारी का। अच्छा, ओए बेचारा हुए, हाय रे दादा, गजब है सब है, बाप रे बाप, मने वो बेचारा हुए। हम तो नाई जानी थे मम्मी कौने वर से बेचारो लागत ही। ए दुल्हिन, देखो, तुहे इतना बात कुल सुनावत ही, तू अन्ने बोल नहीं पावत ही। अरे मम्मी, जाने दीजिए, हम क्या बोलें, 4-6 साल बाद हम चले जाएंगे हस्बैंड के साथ, शहर में रहेंगे। हमको जब बाहर रहना है तो हम सोचते हैं कि क्या 4 दिन के लिए किसी का जवाब दें। देखो कितनी होशियार चापलूस आही रे बपई। बड़ी पढ़ाई देसवक माई आही दादा। ये काऊ बरबरात हो, काहे नहीं जोरे बोल पावत हो? अरे इहे कहित कि देवरनिया बड़ी समझदार देखाती बा, अपन दिन निकाल के निकरी जाई बहरे। और देवरानी अगर समझदार होइहैं तो जानत ही, अरे वो खूब बूझत ही कि इनके पे जौन बीता है वका कहत ही, हम नाई कुछ कहत ही। वो आपके चढ़ाए नाई चढ़ाए वाली हुआ, अपने बुद्धि से चलैली। अरे घर थोरो ही कि क्यों चढ़ाई दे तो चढ़ी जाए। होशियार ऐसे होत हैं, होशियार ही। अरे छोटकी दुल्हिन, अब की बोलो, अब की बोलो, इन्हें देखो का कही तुहैं। जाने दीजिए मम्मी, अवॉइड करिए ऐसे लोगों की बातें, नहीं ध्यान देना चाहिए। हे छोटकी दुल्हिन, तू चलो शहर में जब रहे लगबू ना तो हम्मै ले चलो अपने लगे राखियो, हम इनके लगे नाई रह पाइब, कचाई गए इनके लगे रहत रहत। हाँ, हाँ, दूर के ढोल सुहावना होत है, ये तो ठु कहावत कहा है। फलदार वृक्ष सब देखत है, मैं के पूछी। हम तो दिल के साफ है, जवन देखात है तवन करीत है, और जवन कहे के रहत है मुँह पे कहि दीत है। केहू के नीक लागे चाहे बेकार, एका जानित है कि नीको बतिया बोलब मम्मी तो आपके बेकार लागी। छोटकी दुल्हिन, कुछ बोलियो नाई जब कहन अपने लगे लिहे चलो बच्चा हमें राखे, वहीं हमार सेवा बर्दाश्त करियो। इतनी नीक तू पतोह बाटू, चार बात हमार बर्दाश्त तो करबू। अरे मम्मी, चार बतिया कहि देत हई मुँह पर, उ नीक रहत है। आजकल के पतोह बड़ी होशियार होत ही, सासू ससुर से मीठ मीठ बोलिहैं, आड़े फोन कइके अपने माई से शिकायत करिहैं, अपने भाईन से, अपने बहिन लोग से। हे देखो हो दुल्हिन, तुहे सुनावत ही, अभी नाई तोहरे रिस लागे, इन्हें बनाई दियो। का वह हम्मै बोलिहैं, वह नाई जानत ही कि उपमा दियत ही। एठू समझाइत है, वह जानत ही कि समझावत ही कि हाँ, ऐसे होत ही। आजकल के हम हई दादा किरिया खाए लायक हई, हम अबहियों कसम खाइ ली, सासू के, देवर के, देवरानी के, केहू से बुराई नाई करी, त पूरे नात बात मा पूछी डारो। हम जो नैहरिया चली जात हई त वहूँ बड़ाई करीत है। अरे तू, तोहरे दिल के बात बाहरे आवत है, यह सोने कंगन देख लियो तू और जेवर गहना। अभी यह दुइये ठो बेचारी दिहन। अरे त कुल दइ दिया उठाई के मम्मी। काहे दइ दी हो, अपने मरे जी के ना राखी, कुल लुटाई दी तो हमार सेवा होई बुढ़ौती में? हम तो भैया, हमरे अंदर लालच नाई है कि मम्मी से झुमकिया मीठ मीठ बोली के निकार लइ जाई, मम्मी से कौनो जेवर गहना मीठ मीठ बोली के निकार लइ जाई। हम्मे ई कुल ऐसे बड़ा चिढ़ है, बड़ा नफरत है, बड़ी बड़ी, बहुत बड़ी गंदगी हुई ई कुल। एकरे इतना गंदगी कुछ हइये नाई है कि सास ससुर से मीठ मीठ बोल के फुसलाई का वादा कइलो जेवर झुमकी गहना। मैं तो मम्मी, अगर प्रेम से बोलबू और प्यार से रखबू तो हमें जेवर गहना कुछु नाई चाही। जेकरे जतना कमाई रहत है तेकरे तेतना लालच रहत है कि काव पाई काव ससुइया से मीठ मीठ बोली के जाई हंगाए लाई। मम्मी जी, हम जाएं अपने कमरे में? अरे कितनी बड़ी होशियार मक्कार चापलूस है आई कि कटी कटी रात तो हुंकारी नाई भरे परी केहू क। अब जायो दुल्हिन, थोड़े देर और बैठ लो, अब जायो। सबके सीधी बात, हम तो यह जानित है कि कुल ऊपर वाले भगवान के लगे हिसाब होत है। भगवान जानत है कितना निश्छल जीव का है, ना चोरी का आदत है, ना लालच का है, ना केहू के चुंगली दुताई करे का है, जौन कहे तौन सामने मुंह पर कहि दीत है। कूबत रखित है कहे वाला, कहे वाला हिम्मत रखित है। जे दर चापलूस होत ही, वह बात पेट में पचाए लई जात ही, और जौन निश्छल जीव के होत ही ईमानदार, वही बात पेट में बिल्कुल नाई पचाए पौती मम्मी। और ऊपर वाले ऐसने लोग का मदतियो करत हैं। हाँ, हाँ, बहुत मदद करत है, खाए बिना मरे वाला औकात है। संविदा के नौकरी मर्द तहार करत है, देखा मुहिम कितना ऐश कइ लेबू। पैदा कइके बिटिया बैठ गई हो। अरे देवरनिया चापलूसिया, इहो नाई कहती कि मम्मी नाई कुल कहो दीदी का। एक देवरानी होत ही, आवत ही तो भला बुरा के जवाब देत ही कि मम्मी कहाँ गलत कहत हो, कहाँ सही। अरे ई मक्करिनिया देवरनिया हमार साथ नाई दी। आ चापलूस ही ना, ही नाते अगर निश्छल जीव का साथ जीव का होत तो दया लागत कि हाँ कहाँ मम्मी गलत सही कहत ही। अरे हम तोहरे सामने जेवर गहना पतोहे के अपने दियबे नाई करब छोटकी, ऐसे चोरी चोरी जब आई शहर से तो दे दियल करब। अरे तो पूछे के पतोहिया से कि हमें अपने लगा राखे, तो पतोहिया जबबवा दिहिस काहे नाई? ए अम्मा, तनी 200 रुपया दे तो, चौराहा जाइत है। अरे वाह, सोने के कंगन झुमकी, ई बड़की भौजी के दई जात है का? अरे भैया, बियाहवा तहार बा तो छोटकी पाई कि बड़की भौजी? नाही अम्मा, भाभी का दई दियो, हम उनका इतना कमात है वैसे बनवाए दियब। हाँ, सुनत है, भाभी के दई दियो। अरे अभी 4 दिन बियाह भा है, अभी भाभी के ऊपर खुश रहबो। अच्छा ज्योति बताओ, अम्मा दई दे झुमकिया भाभी का? हाँ, हाँ, तो क्या हुआ, दे नहीं देती, हम क्या बोलें, दे दें। अरे ई चपलुसनिया कुल जानत है कि ऐसन होए नाई सकत है कि दई दिया। तब कहत है देवरनिया हमार कि दे नहीं देती, दे दे। ये पुण्यवसिया, हम सोचित ही कि दुइ चार गहना तोर मेहरारू ज्यादा पाई जाए। अरे अम्मा, ई तहार गलत सोच है। हम इतना रुपया वैसे बरसत हई, उन्हें हम जेवरी से लेस दियबे, जय जय ठुमन कही तय तय ठुआ बनवावा करिहे धीरे धीरे 2-4 महीना पर। और भैया देखत ही इतने छोटे कमाई में भैया कौने मेर से कौने हिसाब से अपन खर्चा चलावत, अपन मेहरारू लड़का देखत हैं। भैया का दई दियो। अरे बाबू, अभी तोहर नवा बियाह भा, अभी तो कुछ नहीं जानत हो, तोहरे ऊपर जिम्मेदारी बाढ़ी। बौराओ ना, भौजाई मुँह में ना आओ। भौजाई बड़ी चापलूस होती, से देवरन से मीठ मीठ बोले ली, देवर जान नाई पोते कितने पानी में ही। अच्छा भैया, ई बताओ, आज तक हम कवन बात ऐसन आपसे बतुआनन कि आप जानो बड़ी भौजैया मीठ बोलनी ही? हमें मीठ बोलनी पना तनिको पसंद नाई है, हमरे शान के खिलाफ है। हमें जवन करे क है तवन अपन करम करी थे, देवर हुआँ बनाए खवाई देता है, और जितना फर्ज होता उतना उनके साथे करत चली आयन। हम उन्हें सोझ बनी के और नाटक नौटंकी नाई देखाई थे। मम्मी, एक बात जान लियो, यह मेर के चापलूसी से हम सख्त नफरत है, ही नाते हमरे रिस लाग जात है कहियो कहियो। हमरे चापलूसी अंदर बिल्कुल नाई है मीठ बोलनी पना। खुले विचार का है, हम ऊपर वाले जानत हैं। रहे दो, रहे दो भाभी, चुप रहो, नाई अम्मा दी हैं, वो आपन लई जाए और जौन तुहे मिला है संतोष करो। हाँ भैया, संतोष है।